साला हमका का चूतिया समझे हो का साला? हमका दिल्ली में हमका लूट लेव साले, हमहू बिहार से हैं, तुम्हारी ऐसी की तैसी बताई। सत्यवा यार, का यार, ये भूत है इसी बना का यार लगा है। हे सत्यवा, हे, हियाँ, जल्दी आ, जल्दी दौड़ के। का भरे, कौनो माल वाल देखे का? अरे नहीं यार, ये का यार, चेहरा पे लगायो तुम? अरे यार, माल वाल पटावे के बरे लगा ली ना, बढ़िया गोर होइ गई ना। गोर जनाई थी? हाँ, गोर जन बड़े नीक है। सचिनवा यार, भाई का दुकान खोले जनो। अरे पहले बता, हम गोर जनाई? जना तो गोर यार, सचिनवा यार दुकान खोले नहीं, नहीं जनो। चलो आज चपकाई चले वही के। अरे यार, तुम मार दो, तुमसे ना बोला। अरे यार, चलो चली जल्दी, चपकाई चले यार, तगड़े सुन के। अंडा, वही के जौन होई सब खाड़ी। चल, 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 चल। चल, चल। साली बहुत गर्मी लगे भैया रे भैया। यह सारा बस वाला हमका कहाँ उतार दिस यार, कुछ समझ में नहीं आ रहा। यहाँ दुकानों नहीं दिख रही है यार। सोचा कुछ चाय वाय पी लेबे यार। चलो खैर कोई बात नहीं, देखी दुकान अगल बगल। यार दिख तो रहा लगत है दुकान यार, चलो आगे चली देखी शायद कुछ चाय वाय मिल जाए। अरे सुबेरे दुकान लगावे के रहती है, का सारे के देखो नौकर का सार, अच्छा कौनो काम वाम करत नहीं ना सार। एक तो दुनियन के सार बातें बतावा करा सार, ग्राहक अबहिन आए जइहें और सारे का हियाँ सार बैठा है चुप्पे शांति। जा सार भगोला लेके आ। पहले पहले यमू कहाँ काला करवा के आए हैं बे, जैसे जोकर बने हैं। पहला जैसे जहाँ से आवत हो सार बैठ जात है, जैसे मालिक यह हुआ लेबर हम। साले, जा पानी लेके आ पहले। सुनाते ही नहीं ना। सार जैसे नसियान हुआ है सार, पिए है जैसे साला। से ज्यादा बकचोदी न पेलो, नहीं ये तुम और तुम्हारा दुकान जाए लाड़े से भैया। ये ले, हमका डांट रहा, देखो कैसा। जा भैया तुम बैठो, जा। तू कहा ना, जल्दी लगा रे सारे, कह दियो दुकान सारे का तो टाइम हो गई। गुस्सैया है और दुकान अबे सुबेरे से लगी नहीं ना। सारे का बैठे कह दियो राजा की तरह। ओ, कौआ बिरयानी बिकाए नमा, चाय बिकाए नमा, पैसा आवे नमा, ग्राहक आवे नमा, नमो नमा। अबे, दुकान तो बड़ी लमसम लागत ही। अबे, लमसम नहीं, चौसा लागत है। ये बता, हम गोर ओर लागी थे? हाँ, गोर लागत। चलो, दुकान में पहले बिरयानी खाई। यार, तुम मार देत बड़े बेकार। चलो, आओ। ए, दो प्लेट बिरयानी लगा। बड़ी मैयन का जौन बोले के वैसे बोलो। मालिक बा, लेबर हम आही। ओ भैया, सचिन भैया, अरे दो प्लेट बिरयानी लगाओ यार, चाय वाय। यार, ये तो लेबर बड़ा लंठ है। अब हम का करी भैया, हम यैसे खुदे अघाने हन, सबका बिरयानी दे रहे हैं। लियो भैया। साला हमको तो लगा कि साला बस वाला हमको जंगल में उतार के चला गया यार। इधर तो होटल तो है। अरे भैया, चाय वाय मिली भैया? हाँ, लियो भैया, लियो, लियो, लियो। बे, चाय मांगा था बे, पानी दे दिया बे। कुर्सी उर्सी मिली भैया बैठे के लिए? ये चले उठ। ये साला अपनी बिरादरी का लगता है यार। यार तमीज से बात करो, एक नौकर आहे, बर्तन वर्तन हम धुली थे। उठो कुर्सी, हमका बैठे दो। अबे भैया, तुम इधर के साले नौकर, हम हियाँ के को आहिन पता है तुमका? को आहिन? कस्टमर आहिन, ठीक है ना? गवर्नर हमसे बदतमीजी से बात तो करो ना, ठीक है? और लबर लबर ना करो, ज्यादा ताव ना खाओ यार, पंखा चलाओ, ठीक है? बहुत गर्मी लगत है, पंखा चलाओ। और कुछ खाए वाए के लिए है भैया? हाँ है। का है भैया? है। मेनू कार्ड मिली? हैं? मेनू कार्ड है? का? Menu card, menu card. ये का बा? बड़ा उल्लू आदमी है, का कुछ पता नहीं, नहीं का भाई ढाबा वाबा खोल के बैठा है। ई कहे चाहत है? बात है, बात। भैया, हम ये पूछ रहे हैं, मतलब, खाए में का का है तुम्हारे? अरे, बिरयानी है और है तमाम आइटम। दे। बिरयानी एक प्लेट लगाओ भैया फिर। बढ़िया बिरयानी लगाना, लेग पीस बढ़िया बढ़िया डालना। बढ़िया बढ़िया लेग पीस। का है? एक कुर्सी इज्जत से हटवा लियो फिरंगू से। ले भैया तुम। ये हमसे कुर्सी छोड़ा लें, इज्जत से छोड़ दियो। अरे यार, तुम एकदम बकचोद हो का? भाई ना, मेरे का बैहा देब तो हुआ। ऐसा कैसे बैहा दे बे? चल बाहर, हमारा कस्टमर है, समझे? कस्टमर सुस्टमर जाए ना से। इधर चलो, तुम निकलो, अब तुम्हारा काम नहीं, नहीं। सुनो भैया, हम सब कर ले। एक सेकंड, एक सेकंड। हम सब कर ले। भैया, बिरयानी तुम्हारे धरो। कितना पैसा भा तुम्हारा भैया बिरयानी, कितना पैसा भा बताओ? अरे भैया, मालिक से मिलो। अरे तुम भैया बैठो यार, तुम इधर चलो। पेमेंट कर, पेटीएम पकड़ी, बताओ फिर यार। नहीं, तुम बैठो यार। ये सार कंगारू हमारी बिरयानी चल निकल। हमका सपोर्ट नहीं कर रहा सार, बताओ। तुम भैया बैठो, बैठो। साला पूरा मूड ऑफ कर दी इसका। बैठो कुर्सी, बैठो। ये लो भैया। कैसे कैसे लोग हैं यहाँ पर भाई। भैया, मुर्गा बिरयानी है कि भैया कुछ और है? ये हमको यार कौवा बिरयानी तो नहीं लग रहा भैया। कौवा बिरयानी ना है यार। क्योंकि भैया हम सुने दिल्ली में बहुत चूतिया बनाते भाई, कौवा को मार मार के बिरयानी बना के। नहीं भैया, लेग पीस है, लेग पीस, मुर्गा की लेग पीस भाई। तो फिर यार मुर्गी को पोलियो हो गया था क्या भैया? अरे भैया यार, का तुमका 5 रुपये में हाथी का पीस मिली का? वाकई मानेंगे भैया, बना बहुत बढ़िया भैया, एक नंबर हुआ। हम फिरंगी खान के लौंडा है, फिरंगी खानदान के। एका सारे का टिकाचू का, तुम्हारे यहाँ का कहा जाए, टुकाची की टकाची? अरे जौन कुछ होए, या तुम हमारे तरफ से गिफ्ट रख लो, हम शहर से आए, ठीक है? और तुमका चश्मा पसंद आवत रहा ना, तुम चश्मा साले रख लो। अरे भैया, तुमका शर्ट के दिए? तो फिरंगी खानदान के रहा है, शर्ट दई के गा है, टिप, समझो? भैया, जो सबका मंगता है बांटा थी ना, वही इनका हम बताई थे। बक। ये हो, मंगता कोई का कहते हो? अरे, ये तो चश्मा दी है साहब। औकात से बात करो। हम मार देबै। हम ढकेल देबै। ए बे, तो बक्सा पहले ले जाए रहा यार। अरे भैया भाई, अबे इतना बड़ा हम बक्सा रखे रहे भैया भाई। भैया, ये दिल्ली आए, ये बक्सा का तो हियाँ सब कुछ गायब हो जात है। और हमार वो लेबरवा झटियान रहा, वा तो नहीं लइके गा। या भैया, हमार किडनी गायब होइ गया है एक ठो। भैया, तुमका हम चश्मा दीना रहा ना भैया? आया है। चश्मा वापस कर दो भाई। यार भैया, यार ना लो यार। बड़े अजीब अजीब लोग हैं यार। भैया, भुसकट देहो भैया, शर्ट हमार देहो, जौन तुमका दीना है फिरंगी खानदान वाली। पैसा निकालो शर्ट में, पैसा निकालो। फिरंगी खानदान के फिरंगी खानदान के लौंडे आही है। तिरकुट चिरकुट कौन खानदान के रहा सार बा? अरे चलो तुम। अबहीं ना आगे चलो, आगे तुमहूँ गायब कर दे है। चलो आगे। अरे की माइक चोदवा। ए बे, मैं ठीक आ रही। कंधुआ रे, पूरा मजा बेकार कर दिया। अरे अब तो सो गया वह। अरे पानी ला यार। भैया मुँह लगा पी सकी? गांड से पिए हो का? अरे यार, तुम यार मुँह लगावे लागे हो फिर यार। अरे तुम हटो, तुम जाओ। अबे बिरयानिया तो खा लो, पैसवा कहाँ है? चलो पेल चली यार। Run. साला हमका का चूतिया समझो का साला? हमका दिल्ली में हमका लूट लो साले, हमहू बिहार से हैं, तुम्हारी ऐसी की तैसी बताई तुमका। तुम साले भागो, तुम्हारा पूरा भगोने दिल्ली की बिरयानी पेल ले जाबे हम। भागो साले, कहाँ गए?